अब गुंडा बनत है, मारे चला आया ना। हम झूठ ना बोलत कल्लू भाई, कसम से यार, आपे कसम। के? हम दू जने जात रहे हुआँ आम तोड़े डाली बिना है। बता, बता। आम नाही। कल्लू भाई। हीरो बन गया है, क्या था? हाँ? मार, मार, होश में। का करता? मारा करा बे। गिराओ, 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 लात। होश में रह, ए! भगवती कल्लू होश में होइ गया ना तो बहुत पछतावे, मार ले। का हो बे? हंडिलिया काहे कसे रहत है? हवा कमी है यार। हेलो, मतलब केकरे लगे फोन लगा है, केकरे नंबर लगा है, तोका पता ना ने का कुछ? एक बात बताई, उल्टा सीधा गारी जिन दे, हमका बताइ देत ही। तब आया ना, हमका ढेर बताइ देते उल्टा सीधा। जो रोबात आ बहुत फोने में। अब इज्जत साथ फोन रख देहा, ना ठिकाए ना। हे मुर्दत के हन। हेलो, का हुआ बे, उल्टा सीधा बोलता था यार? अगर आइ गे भाई से हम ना, तो छिनगाई देब, हम बताइ देत ही। बताइए, होश हवास में होइ जाए, फालतू उल्टा सीधा ना बोले, ठीक है? काहे बोल देना बे, बिलिम घुसिए का था? साले नहीं के, आवाज चीन्हे साले डेराइ गया तू। औकात में रहा गुरु, अगर आइ गे जान ला मनाही कइ देब। अबे जानते ना हमका। ले बे, फोन काट सार, बोलते नहीं ने। का काटी फोन, पहले न काट चुका रहा, जो तू चिल्लात इतना देर से। हमका बता नहीं पावत हा तू। तू इन तो एक हम छोड़ लेता फोन। हम कहे कहे यार बोलत ना न्या। कहो कहे ठेल दे हमका तू। का ठेल दे, फोन आइ है, बतलाए लागे। मतलब बतलाए लागे, जहाँ पावे तहाँ ठेल देबे हमका तू। अरे यार, तब का भला लागत ना? नहीं, जौन लाग हम छोड़ा लेते यार, ठीक है यार। अब उल्टा सीधा ऐंठे लागे न का करी, मूड खराब कर देते हैं। चला। वही हंडलिया। एक काम करा। का? तू चलावा, हम बैठत ही। अबे तक के चलावत रहा? हाँ, तू कहता ही नहीं, हम चलावत, तू बैठा। बतावा। एका लेहर अपने लगा। बैठबे कहाँ यार तू फिर? अच्छा। चला। अरे यार, चला आगवा। गिराई देबे तू, चला आगवा। का हो सढ़ुआइन? तू हमका सढ़ुआइन न कहा करा, तोरे मुँह से एक पैसा का अच्छा ना लागा सढ़ुआइन कहब। अरे सढ़ुआइन काहे गुस्सात या? पिछली गर्मी में आए हो, देखा हमहिन घुमावत टहरावत रहे, ठंडा पियावत रहे, अब अबकी आए, अबकी हमका टेर्रात या को। हाँ, तो तब के घुमावत टहरावत रहे, अबकी माँ शादी सेट होइ गया है। अरे शादी सेट होइ गया तो काम तो शादी तोड़वावत है। अरे अबकी आए है, हमरो तनी ख्याल किहे जा, कहाँ जाती है दुकान में? हम कहूँ जाए तो उसकी कोनो मतलब? अरे बता दे, जौन हमरे लायक रहे, तौन साहब मदद करब, काहे इतना सढ़ुआइन तुहूँ एकदम गुस्सात क्या है, बता रहे कहाँ जाती है? चरी काटे जाते हैं। ओहो, सढ़ुआइन हो तो ऐसी, जीजा घरे जाए तो पारी में चरी काटे जाए। कहो, एकदम गुंडा बने के का यार ताड़त हा तू? तोका हम गुंडा लागत ही? अरे यार, रुमाल बांधे वैसे देखाता है यार तू। अब बटन खोले है। बटन खोले, फालतू ना बोला यार। का भा, बतउबे? अरे यार, कल्लू के सढ़ुआइन ना आया है? अरे हमका का पता, आए हैं का? और का? ओहो, लेकिन मतलब उनका ताड़त हा तू। हाँ, पिछली गर्मिया में आ रही, हमका बहुत मयात रही, बहुत चाहत रही यार, अबकी पता ना का ये नफरत करती है हमसे यार। अरे तू ऐसे है, ये हम तोहार गलती है। कौन बा गलती है बे? अरे पहले देखे में कुछ नहीं कर रहा, अब चेहरो मारे एकदम झंड कई डाया तू आप है। अरे फालतू ना बोला, समझे ना? का बा? यार, दोनों जने के हमारा काम कर देते यार। कौन काम, बतावा? गए हाँ चरी काटे कल्लू सढ़ुआइन। हाँ। और वहीं ही कहीं है। तो? तोका दोनों जने छेड़े के है। पागल है का यार, जेल भेजो प्लान है का तो है? अबे जेल ना जाबे यार, बात तो समझा। ना है, यहाँ पे जाके तू छेड़ा, समझे? अरे यार भैया, हाथ जोड़ते तो पार्टी दे देबे यार, जौन का खर्चा बर्चा यार। अरे बात तो समझा। हाँ, बतावा। जब तू छेड़े लगबे, हाँ। तो हम हीरो बन के उनका बचाए लेब। तो? ओकरे बाद हमरे ऊपर फिदा होइ जइहैं। देखे में गधा ऐसा बताओ तो फिदा होइ जइहैं। करबे ना यार, ढेर तेल ना लगवावा। चलो ठीक है, कही दे। हाँ तो ठीक है, हम हीरो बन के आब, तुरंत तोका सब मारे पीटे लागा, ठीक है? ठीक है, लेकिन देखे हिसाब से मारे तनी। टेंशन ना लो कोई। ओए छमक छल्लो, पतली कमर मटका के कहाँ चललो? तोरे सबका कोनो काम उम नाहीं न का? जहाँ लड़की देखा थे चल पड़ा थे। अरे जहाँ फूल देखिए वहीं जइहें लड़के सब। तोरे सबके मारा खेते बारी के ना आवे जाए लायक है। अरे रुकबू, कहाँ जाती है? का हो गया? हैं? का होता है ये? मुन्ना भाई होश में रहा। अब आहे मारा गिराए के, तू लड़की देख के छेड़ा था तू, आए? पहले कॉलर से हाथ हटावा। कॉलर ना भाई, मनई कही देब, होश हो गया, बता देते तो कसा देने से। अरे, कोनो काम ना करे, लोखा धरे का? लोखा हमारी तू है, पहले हाथ हटाए ले कॉलर से। हाथ ना, अब भाई, आज हम ना मारब, ये हथवे मारे हम आए। अरे, तू बहुत ज्यादा मार। अरे, अरे, हे! ए, सुन बे यार! ए, भैया! अरे यार! अरे! अरे यार! हीरो बना है, हीरो। बहुत ज्यादा। अरे यार, सुन बे तो। का सुना भाई? का वा होता हियाँ हो? यार कल्लू भैया, तोहार सढ़ुआइन छेड़त रहेने। हाँ? अरे साले हमार अरे मारे ही, बहुत मारे हम। काहे छेड़े हमार सढ़ुआइन? एक काम कर, तू ही निकला जल्दी, निकला। मारे बहुत गिराए के। इस तरह काम ना करा करा यार, उल्टा सीधा। गलती होई गई। गलती ना होई गई। हियाँ से निकल ले। देखा था ये एकदम अरे तो तोरे इलाका में ना खड़ा है, ठीक है? अब वही इलाका वही बांट देब ही ठा, तुरंत ही बांटब, देर ना लागे, बताई देत ही। भाग जा। हाँ यार, टेटाता है बहुत ज्यादा। जैसे लोखा देखे। अरे रहा तो बहुत मारी है इनके, अंदर से चोट लगाए जौन मारे ये सब। का लखत है, आँख काहे दिखावता हो? कुछ ना, जा तू सब। हम जा तो है ये ही। बहुत अच्छा करे गुरु। ओकर बाद में देखब हम। अब एक बात सुन ले। का भा? आज के बाद इनका चरी काटे ना भेजू। काहे का, दूसरे के हम काट लाइन का? दूसरे के हम नाई काट लाई। तो फिर? इनका देख ही देख गाँव को लौंडन बर्बाद होत हैं। आपस में मार कई लेत हैं सारे। जीजा जी का मार का आवत है, वो ना छेड़त रहन, छेड़त रहन उनके दुई जने। वो तो बचावे आ रहे हैं, तबे उनके सबका मारे लागेन। हुआ नहीं बताए पाऊ हूँ। डेरात रहे। हाँ, डेरात रहू। का वैसे बोलिए बाटे का ना हो? चला अंदर। तनी आराम आराम दबावा, बहुत पिरात है। आराम से दबावते बोला जिन, अभी दाब दे करेरन, इहो जान लेहा। और कैसे तोहरे इतनी चोटिया लाग गया है? चिल्हारू खेल रहे, पेड़े पर से गिर गए। तू तो हुआँ बुढ़ाई दाँव गा बाटा, चिल्हारू खेला है। हाथ बुढ़ाई गए, ऐसे लागत है पेड़ हमका नकार दे कि तू बुढ़ाई गया, पेड़ चढ़बे जिन करा। नहीं तो चढ़त रहा पेड़ पे, लग हाथ गोड़ तोड़ा फिर। चलिए, मालिश करा बस। मुन्ना भाई, जल्दी चला, कि नहीं झगड़ा हो गया है। तू यार खूंटी रोज रोज झगड़ा के रहता है यार। देखता है यार, हम खुदे तकलीफ में है यार, खटिया ले ले हम जाए ना पाऊ भाई। मुन्ना भाई, कहत रहे चला चलते, दवाई अपने पास बा। चला सालन का, आज जे हुइयाँ होलिन दे सारन का। कहाँ जात हा तू? इतना चोट लाग गया, फिर चला आहा तू। अरे दवा ले जा दर्द का ना। जा, आज दर्द की दवा। दे सारन का। चला बताई। चला रस्तों में पहन ले ऐसे। कहो भगवती, भगवती। का हो कल्लू? का हो, हमार सढ़ुआइन तू छेड़े हा और बता दे मुन्ना भाई छेड़े ने। के कहत रहा? हमार सढ़ुआइन। हमका उन्हीं कहे रहेन, मुन्ना भाई। वो कहे रहेन है? हाँ, उन्हीं कहे रहेन। कितना कोई कहे रहेन है? असल में तोरे सढ़ुआइन के चक्कर में है। अच्छा। हाँ, तो वह हमका कहेन तू दुने जाए छेड़त रहे। हम आए बचउबे, और ओकरे नजर में हम हीरो होइ जाए, हमार सेटिंग होइ जाए। लेकिन हम सब माने नहीं बरे, उन्हें पीट देन ही। अच्छा। हाँ, यह बात यह है। एक काम करो, तू चला पहले मुन्ना भाई के लगे तो। का करे? हमका विश्वास ना है ना यार। यार, अब बताओ, जब कल्लू भाई यार विश्वास करा ना। ना, विश्वास इस तरह ना होए, तू चला बस, चला। का हो, काहे भगत के हाथ लगाया तू? हाँ? अरे, उल्टा सीधा काम करिन तो मारब ना का इनका हम? का उल्टा सीधा काम करता है? अरे, दारू पी के हमार बकरी चोरावे। तो बकरी चोरावा यार, हाँ, तो तू हाथ लगा के मारबे ओका? ए, पहले हाथ छोड़, हट। ए, मोर सुना, बीचे में ना आवा तू। तू बीचे में ना आवा, ठीक है? हम तोसे बात ना करे, हटा पहले, तू साइड हो। हाँ, तो हम बात करे हियाँ आऊ ना, आई ना, समझत हा कि नाहीं? तै हटा यार, हवा, हवा आवे दे, बताइए, हटा। हवा आवे दे, हटा। जब हवा चलते ना तो कहाँ से भाई? अरे तू हटा ना साइड, हमसे, इनसे बात करेगा ना यार। यार उनसे का करे बात करबे यार, सढ़ुआइन के हमरे छेड़े रहे, उनसे का करे बात करबे? के छेड़े रहा? तू छेड़े रहा। तू देखे छेड़े रहे हम? हाँ। के कहत है? हमार सढ़ुआइन। हम बताए और का करबे, पूरी बात बताए हम। ई बतावा। हाँ। तू इनका कहे रहा कि कल्लू के सढ़ुआइन जाए के छेड़्या, ओकरे बाद जौन बीचे में हम आउब हीरो की एंट्री लइके, हैं? तो हमसे कल्लू के सढ़ुआइन से प्यार होइए? अरे यार कल्लू भाई, सब झूठ है यार, साले ना ये साजिश रच के हमको फंसावे चाहता है साले ने। ना है यार कल्लू भाई, ये झूठ बोलता, तोहरे सढ़ुआइन कसम कहे रहेन यार। कल्लू भाई यार, हम झूठ ना बोले, ये सारन से तरक्की ना देखी जाती है, ठीक है कि ना? देखा, सच्चाई बताए देना, दोनों जने में से एक जने तो पिटबे पक्का है। कहो। का बा? तो यहाँ यार डिलीवरी करावे कि ऑपरेशन करावे, कुछ बोलबे तू हूँ, बस पेट तोन फुलाए के खड़े रहबे ऐसे ने। का बोली? बहुत ज्यादा हीरो बना था ना। ए। तो हमका हीरोगिरी निकलवा दी। ए मुन्ना भाई। हाँ? इनका हमहिन भेजे रहे हैं कि जा उनका कैसे फुसलिया के लिया के आवा। समझता कि नहीं? अब गुंडा बनत है, मारे चला आया ना। हम झूठ ना बोलत कल्लू भाई, कसम से यार, आपे कसम। के? हम दू जने जात रहे हुआँ आम तोड़े डाली बिना है। बता, बता। आम नाही। होश में। कल्लू भाई। ज्यादा हीरो बन के आता है, हैं? मार, मार, मार। होश में। का करता? हमारा करे। गिराओ, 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 लात। होश में रह, ए! भगवती कल्लू होश में हो गया ना तो बहुत पछतावे, मार ले। साले, हीरो बनता है तू बड़का। सुधर गया। रुमाल बांध के हीरो बनता। चला। एकर ले दे, ले। गुरु, अब तू सब जान ले, बहुत गलत करे हा। अब जिम ज्वाइन करे के पड़े हमका। अरे चल ले तू महारानी, भागत रहा तू, एक जनी आगे जाए लगे, जाए लागू सब जनी पीछे पीछे। कहो मुन्ना। का बा? हमार सढ़ुआइन ना दिखात। अरे तो ना दिखात या, जाओ अपने आँखी के इलाज करावा ना यार, तू हमरे लगे का करे आया? हमार कहे के मतलब आय, सढ़ुआइन हमार ना दिखात है, उ गायब ही है घरे से। अरे तो यार गायब ही है तो हमसे काहे पूछे आया? अरे यार, तुहिन बतउब्या ना कहाँ बा? काहे हम बताउब? काहे ना बतउब्या? हमार छेड़ी कै ठी आई? पाँच ठी। पाँच ठी है? हाँ। हेमे से एक खसी और एक छेड़ी हेमे से गायब ही है भैया। सोचे थे हम छेड़ी ना रखाए पाते, तो सड़ुआइन खास रखा लेब हम। अरे यार, तू रखाए सकत है। ए बरे तोहरे दुइ जने कनेक्शन चलत रहन है। बात वैसे करता है जैसे का नहीं क्या हुआ, हम बिजली के तार हो, ये कनेक्शन चलती है। देखा, हमका गोल गोल घुमावा ना, ठीक है कि नाहीं? कहाँ बा हमार सड़ुआइन, बताइ दे बस। अरे जा देखा, पता करा, भगवती तो ना देखाता, हाँ? भगवती ना देखाता, हाँ? हाँ, कहाँ बाटेन होए? हम उनका देखबइ नाहीं भई अबे। ले ले साथे घूमा, उन्हें झोल झाल करे होइहैं। यार, ऊ कैसे झोल झाल करे यार? मैटर तोहार चलत रहन, तू कतौ गायब कराए होबे। अरे यार, हेमे मैटर जेके चलत रहत, हेमे का होत है, फिर तिसरके मजा लेत है। बात तो सही कहत है। हाँ, तो जाके पता करा। कहाँ चले? हट, तो छकड़ी की। हट। का भा, मिली? अरे मिली होती देखाती ना, कि कौनो मर मसाला या गठिया है, यही देखात नाहीं बाटे। तू कैसे बोलत बाटे? वैसे कमोई करे यहाँ बोले वाला, मारे यहाँ नाक कटाए ले हैं, यहाँ पता नहीं कहाँ चली गई बाटी, देखात नाहीं ना कतौ। एक काम करा, अब तू गाड़ी लाए हेरा। अच्छा, मतलब इतना अब 2:30 बजे कुल हेर के आवत, चलिए अब गाड़ी से हम हेरी। अरे पक्की सड़क ओड़क पे जा देखा ना। अरे तुम्हारे यहाँ जीव अजीरन कई दे यहाँ दुइनो बहिन मिल के बस। ई बताओ तो कहाँ लिया चली? बम्बई, कलकत्ता, दिल्ली, हमार कुल व्यवहार आ जाई, जहाँ चला सब रूम वूम मिल जाई। जहाँ तोहर मन करे वहाँ लिया चली। चला ठीक। अरे हमार सढ़ुआइन ले कहाँ तय उड़त है? यार कल्लू भइवा गाँव के लौंडो परेशान कर देने, वही हम कहीं इनका छोड़े आई घरे। अच्छा। हाँ। मतलब तू हमरे सढ़ुआइनी के ठेका लइ लेहे बाटे? साले हुआँ हम दुई परानी जौन आटे पूरा गाँव हेरी डाई मिलती नाहीं बाटी। अरे छोड़ के चला आई था हम। ज्यादा दिमाग ना लगाया, बता देता ही। चल के आई बैठे तू गाड़ी पे। अरे, ठेकेदार बन गया है बड़का। बैठा।